भल हमरे मेहकर कटहर सब चोरावत रहिन, भल चोरावत रहिन। आज जो हमरे कटहरे के नीचे केउ आइ गई भतार काटो, तो पकड़ के तेकर मूड़ी हम मेचकुल दियब। हो, लेकिन एक बात है, ऐसे हम बैठी रहब तब काहे के वइबे करिहैं, हम लुकाई जाई। कैसे लुकाई भैया, कहाँ लुकाई? कटहरवा के पिछवा लुकाई जाई कि पेड़वा पउर चढ़ी जाई, चाहे जहाँ चढ़ब, लेकिन कुल देख लिहैं। भैया लोग, अब केउ नाई देखि पइहैं। आवे आज, आवे आज। भल हमरे मेहकर हफ्ता भरे से एक एक कटहर टूटत है, हफ्ता भर होइ गए, ठीक है। केहू के दाल घटा रही तो केहू के सब्जी घटा रही तो केहू कुछ घटा रही तो केहू कुछ घटा रही, हमरे ही मेहकर से तूर तूर ले। हेलो दोस्तों, आप कैसे हैं? मैं लेके आया हूँ ललका जिज्जी का वीडियो। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना, चैनल पर नए तो चैनल को सब्सक्राइब कर देना। चले चलते हैं वीडियो पे। के जइहाँ अपन पुरिया पात करिहैं। गाँव महिया केहू अइसन नाई बचा होई कि जे हमार कटहर तूर के लइके गए ना हुआ और अपने घरे सब्जी बना के खाए ना हुआ। खाली ललका दखिनहा के बादे बस। ललका दखिनहा बहुत नीक है, कौनो सामान बिहतुर नाई करती। अरे जाओ भतार काटो, तू खांस दियो, अब केउ होई तो जान जाई। हरिया जिज्जी जानियो नाई, केउ होई ना तो तुरंते बोल दिए खांसे पर, और जब केउ नाई बोला तो जान लो केउ नाई है। चलो बहुत बढ़िया है, हमरे ललका दखिनहा आई गई। आ पेड़वा के नीचे पहुँचे तब ओनहु सबका बुलाई ली थे कि चढ़ के बैठो लुकाई के। देखो ललका जिज्जी, आज चाहे जवन हुए ना, आज हम बड़के कटहर लियबे। दुई दिन से हम कच्चे कच्चे कटहर लेके जाई थे अपने घरे, जानू, आज हम बड़का कटहर लियब। अरे भैया, ये नन का बतुआती बाटी? दखिनहा, एक काम करो, पातर तुही है, तुही चढ़ो, नहीं कहूँ मोटकी जब आई जाई ना, तो लह लह पीट पीट गारी देई। अरे ये भतार काटो लोग, तोहरा ही सब चोराई चोराई लेके जात हो दादा हमार कटहरवा। अरे ललका जिज्जी जानियो नाई, गरियावे के डरा नाई है, कमनिया गारी लाग रहत है। अरे जो कहूँ मोटकी भैंसिया ऊपरा गिर परी ना, तो दबाए के मरी नाई, चटनी हुई जावा जाई। अच्छा, देखी आज, आज रंगन हाथ पकड़ब, तूरब तो। अरे ये जिज्जी, हंसियावा तो आज लइका अइबे नाई करा गए, नहीं हंसियावा रहत रहा तो काट लिया जात रहा। अब जिज्जी जरिया बहुत मजबूत है कटहरवा का, जल्दी टूटत नाई। आइया पकड़ के लटक, टूटी कैसे नाई, लटक ले पकड़ के। जिज्जी तनी नीचवा से जोर लगाओ तो, तब हम पकड़ के लटकी। चल दखिनहा चल, हींच हींच पकड़ के हींच। आई आगे का लागे जाए जिज्जी, टूटबे नाई करत है। हउ ला ऊपरा वाला तूरी देखी, हो सकत है टूटी जाए। लटक ले दखिनाही पकड़ कहिया। अरे ललका जिज्जी, टूटबे नाई करत है। दादा रे दादा, तनी ओहू लंगिया देख ले ललका जिज्जी, नाई कहूँ मोटकी आवत हुए। नहीं, नहीं, तूरो, तूरो, मोटकी नाई आई, मोटकी से निश्चिंत रहो। हाँ, हाँ, उहे तो कही तो मोटका चली नाई पइहैं, तो अइहैं काव। आय, ई केकर आवाज रहा? अरे बड़की जिज्जी। अरे तूर, जल्दी तूर, नाई तो बड़की जिज्जी आई जइहैं। अरे ललका जिज्जी, बड़की जिज्जी। भतार काटो नहीं का, बड़की जिज्जी बहुत महान ही हो। बड़की जिज्जी, बड़की जिज्जी करत हो, शैतान का नाव लियो, शैतान हाजिर हो जात हो, उनका नाव ना लियो वहीं। ललका जिज्जी, शैतान हाजिर है। अरे कहाँ रे दखिनाही? अरे ये कटहरवा के पीछवा। अरे दखिनाही, अब त हम छोड़ के भागी थे रे दादा। अरे नाही ए ललका जिज्जी, छोड़ो ना, नहीं गिरब त हथवा गड़वा टूट जाई। भतार काटो लोग, तोहरा ई सब चोरावत रहो हमार कटहरवा। अरे नाही जिज्जी, ई भला तू कैसे सोच लिहू कि हमरे सब तहार कटहर चोराई? अरे मोरी माई, मने ई सरहना देखी थे और तोहरे सब आँखी में धूर झोंकत बाटियो। अरे बाप रे, अब का करी, का करी, बड़की जिज्जी से कैसे बची? नाही बड़की जिज्जी, हमरे में दखिनहा में शर्त लाग रहा ना कि देखो कटहर पहले के छुई आवत है। बड़की जिज्जी, सही, सही बात है जिज्जी, सही बात है। देखो हमें पहाड़ा ना पढ़ाओ, हमें कुल पता है। नाही बड़की जिज्जी, नाही, तोहार कसम बड़की जिज्जी, अगर हम झूठ बोलत होई ना तो तू बड़े भिनौखे नाम रहो। रुका भतार काटो लोग नहीं कहे, हमरा ही मेकर कटहर तूरत हो, हम ही कहत हो कि रहबो ना करी, हम मर जाई बड़े भिनौखे। चलो, और चोराओ हमरे मेकर कटहर, और चोराओ। अरे हे बड़की जिज्जी, छोड़ दे बड़की जिज्जी, नहीं तो गिरब तो हम मर जाबे। नहीं, नहीं, चोराओ हमरे मेकर कटहर, चोराओ। अरे बड़की जिज्जी, हमार पखौरवा उखड़ जाई, हमरे कलुआ के देखी हमार जिज्जी, छोड़ दे, अब नहीं चोराइब कब्बो। भतारा काटो लोग, एक एक कटहर, एक एक कटहर रोज चोराई जाए, रोज चोराई जाए, चोराओ, चोराओ, अब तोहरे सबका पकड़ के ही कटहरे में हम बांध के मारब। अरे जिज्जी, नहीं ललका जिज्जी कहे रही, चलो चोराए लावा जाए, हम अपने से नाहीं आए रहेन जिज्जी। ये भतार काटो दखिनहा, तू हम्मा अइसन काहे कहत हू? तू हमसे कहे रहे, चलो चोराए लावा जाए, हमरे कलुआ के बहुत खाए के मन करत है। अच्छा, ये कहाँ वन्है, वह कहाँ अन्है? जिज्जी, अब की हम सही बोलित है, हमार बुढ़ऊ कहिन ना जाओ चोराए लाओ। अच्छा, तो अब की तहार बुढ़ऊ कहिन ना, अब की के कही? जिज्जी, अब की हम सही बोलित है, हमार बूढ़ा कहे रही जाओ चोराए लाओ, बच्ची हियाँ देख है। तोहरे यहाँ के कहिस रहा हो? जिज्जी, बड़े जने कहिन ना जाओ तूरी लाओ। ई का हो? ई का तोहरे सब करत हो? ई पेड़े पे कौन खेल खेला जाए रहा है? अरे, हमरे सब लछनी के लछना तो पेड़े पे खेलत रहेन। ई कटहर, कटहर का तोहरे सब चढ़ के खेलत हो? नहीं, नहीं, बड़े मौके पाई गयो है। ई बताओ, तू कहे रहा ललका से कि जाओ कटहर तूर लाओ? हम का कहे जाई केहू से? हे बड़े जने, झूठ का बोलत हो? हम कहे ना तोहरे बहुत कटहर फरा तो तू कहे रहा के रे हमरे का, तोहरे तो हुए जानो। अरे तो ई कौन बात है भाई? हाँ? लड़का उड़का लेके जाओ कहूँ जौन है, केहू पूछा था भैया केकर लड़का हुआ तो कह दीन जात है आपे क होए, तो कहू लड़का लेके चला जाए, कह दे हमारो तो लेके जाई थे, तो कौनो चीज में से कह दीन जात है कि हाँ तोहरे हुए, तो एकर मतलब थोड़ा है कि तेल उठा के लेके चल दिए, ऐसे हमहू कह दियन ना, कहू तो कहना रे भाई तोहरे हुए, बस हमें का पता तू रही पहुँच जाबू। कहे रहा ना बड़े जने, अब चाहे जस कहे रहा, तो हम चली आइन तूरे। चलो अब हम तोहरो घरे बताइत है। अब हमार कौन गलती है? हमें का बताइबू? दादा रे दादा, बाप रे बाप, तू घर फुकाई दिया बो। बड़की जीजी, हमें छोड़ दियो, हमार कौनो भी जना ही नहीं, ललका हमें बुलाए के लेके आए रही। तोहरे सब चोराओ, तोहरे सब बझाई दियो हमें, तोहरे सब तो अपना चली जाबो, और हमार रात कैसे कटी? तोहार रात? आज तू वही खरही महली के सोयो, घर में तो तोहार नसीब ना होई सोवे के। जाओ, तोहरे सबका काव कही, सखी सहेलर हो, तोहरे सबका मेर करे के नाई चाही। हमरे सामान कहिया हिफाजत करे के चाही ना। लेकिन अब तोहरे सब आइंदा अइसन गलती किहो ना भाई, नाई तो अब के तो सबका कचरी कचरी मारब। उहै तो जिज्जी, सखी सहेलर रहन तो तहार समनवा हम अपने समनवा जानत रहन, तो चली आयन जिज्जी। हमें का पता जिज्जी कि तू गैर जानत है हमरे सबका। एक ठो कटहरे खरती एतनी बेइज्जती कई धरबो। नाही ललका, अइसन कोनो बात ही नाही है ना, बताए दिए होती तो अइसन कुछ ना हुअत। लेकिन अब बताओ, रोज रोज कटहर हमार टूटत रहा, अब कटहरे के लालच हम इतनी ऊपर पेड़ चढ़ के बैठी रखावत रहन, मिलू तो तोहरे ही सब मिलू, तो बताओ अब का करी? अब उहै तो जिज्जी, हमरे सबके दुर्भाग्य, रोज पता नहीं कान के ले ले जात रहा, आज अइबो करेन तो हमरे ही सब पकड़ गयन। अब तो सोचबो ही कि रोज हमरे ही सब तूरत रहन। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना, चैनल पर नया तो चैनल को सब्सक्राइब कर देना। आप इसी तरह वीडियो और चाहते हो तो बेल आइकन की घंटी जरूर दबाएं।